साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। एप्लीकेशन दिए थे? जी साहब। क्या बात है? साहब आवे नहीं, पट्टीदार हमरे हैं, और बताई। आवे। साले को। हाँ साहब। ए पट्टीदार, आवा, साहब हमारे बुलावत तुका। चला, चला। साहब आएगा। हाँ तिवारी जी, क्या मैटर है बताइए। साहेब ऐसा है, हाँ। ये हमरे बेटवा के बियाह चार चार जगह से तय भा। अच्छा। और चारों बियाह बहुत दूर दूर से तय किहे रहिन है। हाँ। चारों बियाह जाए जाए रोक आए, एक ठी फैजाबाद से तय किहिन है। हाँ। और एक इलाहाबाद से, यकवा प्रतापगढ़ से आवा रहन है। सब के सब बियाह जाए के रोक आए। इनके कहे के मतलब हुआ का, हमार बेटौना रड़ुए मर जाए? क्यों जी, सही कह रहा है? इनके दुई बेटवा हैं। अच्छा। एक बेटवा के बियाह होइ गा है। ठीक है। और हमरे दुई बेटवा हैं, एक्को का बियाह ना भा है। और सब पढ़ लिख लेहे हैं। हाँ। और सब सरकारी नौकरी मिलत नाहीं ना। हाँ। बेरोजगारी इतनी है। ये जहाँ रिश्तेदारी जइहैं, हाँ। वहाँ कहिहैं का कहते, तो अपने बेटौना के बियाहवा करया हो, अपने बेटौना के बियाहवा करया हो। हाँ। अब साहब बतावा हम का करी, चार मनई के सामने हमार इज्जत लियत हैं। ये अच्छा करत है? साहेब, जहाँ तक हमार बस चले, हाँ। चाहे जहाँ तक हमें जाए पड़े, जितनी रुपया लागे हम उतनी खर्चा करबे। इनके बेटवा के हम बियाह न हुए देब, एका जान लइहैं। ये हमार बहुत इज्जत ले लेहे। तुम दोनों ये बताओ, ये सही तरीका है? जो छोटी छोटी बात के लिए फोन करते हो, ये सही तरीका है? बताइए। इलेक्शन में ड्यूटी लगी है, 24-24 घंटा मुझे टाइम नहीं मिल रहा है, हम लोग अपनी फैमिली से मिल नहीं पा रहे हैं, ये सही तरीका है? इन दोनों का नाम नोट करो। ठीक है सर। ठीक है? ठीक। और इनको बुलाओ थाने में 10 बजे। ठीक, ठीक। और दोनों लोग 10 बजे आ जाना, ठीक है? नहीं तो 6 महीने जमानत नहीं होगा तुम दोनों का। साले बदतमीज कहीं का। चलो।